कहत हो भइया, नाई रक्षाबंधन के दिना पहुँच पइबो। बेटिंग वेटिंग कुल बंद होइ गए है। अच्छा, बेटिंग वेटिंग कुल बंद होइ गए। ओहो, अब कैसे रक्षाबंधन हम केका बान्हब भइया? साल भर के बाद मा त्योहार आवत है, तू आई नाई पइबो, अच्छा नाई लागत है। काव चली जाई, जब अपना रहबे न करबो, बान्ही न पाइब रक्षाबंधन, तब नाई जाब नैहरे ओहरे। नाई जब अइबो तो आइब कब्बो। दिल टूट गया हमार भइया। सोचे रहने सो जाए के लड्डू पेड़ा खवाए के अपने भइया के रक्षाबंधन बान्हब। चलो ठीक बा भइया, लेकिन कोशिश किहो, अगर आए पायो तो चला आयो। चला आइबो तो अच्छा रही। हाँ भइया, कोशिश किहो। हाँ, एकलौता भाई है हमार, अइबो नाई तो अच्छा नाई लागी। ठीक है भइया, ठीक ठीक भइया, रखित है, हाँ? ध्यान दिहो आवे का। नमस्ते। काव काव हम अपने भइया से सपना सजाए रहन कि हर साल हम अपने भइया से कुछ मांगत नाई रहन, लेकिन यसो जरूर कुछ मांगब सोने का, चांदी का। लेकिन कुल सपना हमार टूट के भइया हमार आई नाई पावत है। मुंबई से कहत हिन टिकटवे नाई मिलत है। एक तो सरकार बेटिंग वेटिंग टिकट कुल बंद कराए दिहा हइन। का करी अब हम? अरे हमार बिरनू भइया हो। अरे का भे ललका जिज्जी, काहे इतना उदास बाटिउ हमार जिज्जी? अरे दखिनहा, हमरे ऊपर बहुत बड़ा पहाड़ टूट पड़ा हो। साल भरे का त्योहार है रक्षाबंधन, हमार भइया आई नाई पावत है मुंबई से। सोचे रहन हमार भइया अइहैं तो अबकी मोतीचूर के लड्डू लइके जाबे, अपने भइया का खियाए के रक्षाबंधन बान्हब, सोना चांदी के कुछ नियग मांगब, लेकिन तो कुल सपनवा हमार टूट गए हो दखिनहा। ना दखिनहा, टूट गए। अरे ना रो जिज्जी, ना रो, जवन तोहार हाल है उहे हमार हाल बाटे। हमरो भइया बम्बई मा फंसा है, आए नाई पावत है, तो का करी, मूड़ पटक लेई, कहूँ मरी जाई? नाई कुछ कह सका जात है ना। आए होई, यसो नाई अगले साल अइहैं तब बान्हा जाई। हमार जिज्जी, इतना मोट मोट मोती के जैसन आंसू ना गिराओ जिज्जी। अरे राम रे राम, हमरे बहिन जैसन हमार दोनों देवरान इतना परेशान बाटे। रक्षाबंधन मा इनका भाई नाई आए पावत है तो का भय, हमार भाई तो बाटे। ना रो ललका जिज्जी, ना रो, तुहैं रोवत देख के हमार करियजा फाटत बाटे, करियजा। अब तू ना चुपाबो तो अब हमहू रोवे लागब। हाँ, हम रोवे लागब ना तो बाढ़ आई जाई, बाढ़ हमार जिज्जी। ना रो हमार जिज्जी, का करबो, केहू के बहिन देश परदेश भाग रहत ही, केहू के भाई देश परदेश भाग रहत है, दुई पैसा खरती, पेट जियावे खरती, तो ना रो, अगले साल अइहैं तब बान्हा जाई। ए ललकी दखिनहिया। का भय हमार जिज्जी? पागलउ नहीं के, तनी परेशान बाटिउ। अरे भले तोहार भइया नाई आए पावत हइन, हमार भइया तो हइन। हमार भइवा तो तोहरे दोनों जनी का अपने सगी बहिन से ज्यादा मानत है। मानत है कि नाई मानत है, बताओ? मानत हिन हमार जिज्जी, मानत हिन। भइवे नाई, भौजैया, महतरिया सब हमरे लोग का बिटिया बहिन से ज्यादा मानत ही। जिज्जी, एम्हा दुई राय नाई बाटे। तब का दोनों जनी तोहरे पगलान बाटिउ, मार के इतना रोही रोहट मचाए बाटिउ? हम लइके चलब तोहरे दोनों जनी का अपने नैहरे, हमरे भइया के रक्षाबंधन बान्हिउ। जवन भी नियग चार मांगे के होई तवन मांगिउ हक से। सही में हमारे जिज्जी, हमरन का लइके चलबो भइया का रक्षाबंधन बन्हुआवे? तब और का, ललका दखिनहा, मने लइ न जाबे, तोहरे दोनों जनी का तकलीफ मा देख के हमार करियजा फाटत है। और का, लइ चलब, हमरे भइया के रक्षाबंधन बान्हिउ, और हमरे ही भइया नाई, तोहरो दोनों जने का भइया हुआ जानिउ। तब हे जिज्जी, 2 दिन पहिले चलो, चला चला जाए रक्षाबंधनवा बान्हे, भइयो आए हैं बम्बई से, और भौजी के हाथे सनी नीक नोहर दुई रोज खाओ जाई, बनाए बनाए देहैं। और महतारी से दुई टुअक बतुआयो लीन जाई, दुई रोज अगवे चला जाई तो, और वही दिन रक्षाबंधन बान्ह बान्ह बस चला आवा जाई। का कहत ही हमारे जिज्जी? सही कहत ही रे दखिनहिया, हमार भइया तो दुबई रहत है, कहाँ उनके साथे रहे मिलत है। आओ चली 2 दिन अगवे, अपने भइयो से बोल बतुआए लीन जाई और महतरियो से बोल बतुआए लीन जाई, मिल भेटाए लियावा जाई और रक्षाबंधन बान्ह के वही दिने चला आवा जाई। हाँ जिज्जी चलो, चंपा बसंती हैं, आपन देख लेहैं कुलिया, चलो बूढ़ा से पूछ लियावा जाए और निकर लिया जाए। हाँ हाँ, चलो चलो चलो। सासू अम्मा, ए सासू अम्मा। ए जिज्जी, लागत है ऐसा ना सुनिहैं, इनके असली नाम से अन्हे गोहरावे के परी। नाही नाही दखिनहा, ऐसन कुछ ना बोलू कि बूढ़ा जरि के आग बबूला होइ जाए, नैहरे ना जाए दिए। प्यार से बोलू, प्यार से। हमने अपने लोग का जाए का मिले। हाँ हाँ जिज्जी, सही कहत बाटी। ई तो कहो कि दखिनहिया बोलिस नाई, दखिनहिया बड़ी मुँहझप्पी, बड़ी मुँहफट्टी बाटे। हाँ, एकरे नाते ही बना बनावा काम बिगड़ जात। दखिनहा, तू चुप्पे रहो, कुछ ना बोली। जिज्जी करत ही अपने हिसाब से बात। ठीक है हमारे जिज्जी लोग, हम मुँह बंद कइ ली था, बतुआओ तोहरे लोग बूढ़ा से। अम्मा, ए सासू अम्मा, अम्मा हो, सासू अम्मा, ए सासू अम्मा हो, उठो ई। ओहो ललका जिज्जी, बड़की जिज्जी, ई बूढ़ा काहे नाई उठत हैं? कहूँ सूते सूते चल तो नाई बसी? भगवान का प्यारी तो नाई होइ गई हमारे जिज्जी। अरे मइयऊ नहीं के, जब जब मुँह खोलत हो अशुभ खोलत हो, शुभ शुभ बोलो, शुभ शुभ। ना भय होई, जनते हो कि बूढ़ा कुंभकर्ण के नानी हुए, उनके सूते मा केउ टक्कर ना ले पाई। तुरंते सूतत ही और बहुत गहरी नींद में सूतत ही। उन्हें 10 दाईं गोहराओ तब उठत ही, जनतियो नाई का? अरे जिज्जी ऐसे सुतिहैं और सूते रह जइहैं एक दिन, और हमरे लोग का लागी कि गहरी नींद में बाटी है। अम्मा, ए अम्मा। का जनी का तीनों हलवाइयन के बिटिया बन के घटा रहत है, हरदम अम्मा अम्मा किहा रहत ही। का हुए रे तोहरे तीनों मिली हरदम हरदम अम्मा अम्मा लगाए रहत हो, हमें सूते बैठे नाई दियत हो। कि जिज्जी तो बूढ़ा टनटनाए बैठ ही गई। हमें तो लागत बाटे, इहे सोची हम कि मानो बूढ़ा राम नाम सत्य होई गई। का कहत हो? का कहत हो घुघटइयो? कुछु नाई, उ तो ये कहत रही कि अम्मा उठी गई अक्के दुई दाईं बलावे में। ई का देखत है हलवाई लोग के बिटिया कि पर्स वर्स टांगे और बैग वैग मूड़े धरे, कहाँ चल दिहु हलवाई लोग के बिटिया? नैहरे। तू का तीनों जनी अपने अपने नैहरे अक्के लागे तैयार होई के जात बाटियो? अम्मा, तीनों जनी अपने अपने नैहरे नाई जात है, हम ही ललका दखिनहा का अपने नैहरे लइके जाइत है। लोग के भैया बम्बई हैं तो आए ना पइहैं, टिकट उकट नाई मिलत बाटे ट्रेन के। हम कहन हमार भैया दुबई से आए हैं, चलो हमरे भैया के बान्ह दिहु। तो 2 दिन पहिले अम्मा हम जाइत है। अच्छा, तोहरे भैया के इनके दोनों जनी कैसे बांध हैं? तोहार भैया, तोहार भैया तो हुए, के इनके दोनों जनी हुए? ए बूढ़ा, हमरे तीनों देवरान जेठान महियनी, ये हमियर नाई चलत है। बड़की जिज्जी के भैया, हमरे लोग के भैया हुए। हम नाई जाए बाटे तोहरे तीनों जनी का, अपने अपने भाई का बलवाई लियो, यहीं बांध दियो। हमार बिटिया गुठली आवे वाली बाटे, तीनों जनी चली जाबो, के खातिर भाव करी? काहे सासू अम्मा, तोहार बिटिया नैहरे आए सकत ही, हमरे सब नैहरे नाई जाए सकते? सब जाब तो जाब, साल भर में एक दाईं जाए के मिलत है, वहू में रियरहा डाले रहत ही। बिटियन का तो 12 मास खातिरदारी करा जात है, हमरे सब ना जावा जाए नैहरे तोहरे बिटियन के जाती। जाब तो जाब, हमरे सब बतावे आए ही, पूछे नाई आए ही कि जाई कि ना जाई। अरे ललकी दखिनहिया, इन्हें बूढ़ा से पूछा जाई तो ये ना जाए दे हैं। चल रे चल। हाँ जिज्जी, चलो। देखो इन्हें भतार काटो लोग का, के हमरे मुँह मार के तमाचा चली गई है सब। जाओ भतार काटो लोग, अब्बे फोन लगाई थे अपने बेटवन के लगे। अब्बे फोन कइके आग लगाई थे, अगर ना फोन कइके आग लगाए ना तो हमरो नाव फलानी नाही। 2 दिन के अंदर भाग के अइबो सब जनी। तना दिन बाद अपने भैया के रक्षाबंधन बान्हित है। जमाना होइ गए जमाना, हम तो तरस ही गए रहन कि अपने नैहरे में जाई, अपने भैया के रक्षाबंधन बान्ही। हाँ बहिनिया, सही कहा थी, कब्बो हम बम्बई, कब्बो हम दुबई, कहूँ ना कहूँ हरदम रहते रहन, यही सब रक्षाबंधन नाई बनवाए पावत रहन। हाँ, और कि तो अर्जेंट में आवत रहन तो आवत रहन, वही तोहरे ससुरारी रक्षाबंधन बनाए लियत रहन। और जब से बियाह गवन भय तब से नैहरे आवही नाई पायू नहीं दीदी। हाँ, वह तो बिन्नू भैया इकलौता है ये, और केकरे आइब हम रक्षाबंधन बान्हे नैहरे मा? जब तू नाई रहतो तो वही मन नाई कहत रक्षाबंधन बान्हे। ये साल रहे तो देखो आए है, कितना खुशी भय है, कितना अच्छा लागत है। हाँ, हमहू बहुत अच्छा लागत है दीदी, लेकिन दीदी रे, अब तोका हर साल आवत पड़ी रक्षाबंधन बान्हे, अब हम हर साल कौनो मियर के आई। भैया जरूर कोशिश किहो कि रक्षाबंधन पर तय आओ, अब हम आई के रक्षाबंधन बान्ही। जैसे हमें आवे का पड़ी, हम आईब। हाँ भैया, आओ, बड़की जिज्जी नाई, हमहू ललकौ जिज्जी आईब रक्षाबंधन बान्हे। हाँ, काहे नहीं ललका जिज्जी और दखिनहा जिज्जी, आप लोग तो हमार दीदी हो, जरूर आओ। हाँ दीदी के दादा, एक जनी कम है ना ले जाए वाली, जौन दू जनी और मुँह उठाए उठाए चली आवत ही आने। बड़की जिज्जू के आदत हमें नाई नीक लागत है, अपने साथे साथे दोनों देवरानियन का लेके चली आवत ही, चाहे छठी हुए, चाहे बरही हुए, चाहे रक्षाबंधन हुए, पहुँच जइहें ले ले। का हुए रे दुल्हनिया, बरबरात है, त्योहार दिने तोर मुँह नाई बंद रहत है। का भनभनात है, भनभनाए का कह लिया, हम ये घर में थोड़ो हमार तनिको चलत है। और बिटिया ना मटकना बहुत होशियार है, अपना तो अइबे करत ही, दोनों देवरनियन का लइके चली आवत ही बटुअरे। ये गुस्सा लागत बाटे हमरे बूढ़ा। अच्छा चुप रहो दादा, चुप रहो, नाहीं दोनों सुन लेहैं काउ सोचिहैं। मंजूरी आटी तवन तय लइ जाई, काहे घबरात बाटी तू, चुप रहो। अरे मोटका बहिनी, बान्हो भैया के रक्षाबंधनवा, मुहूर्त निकरा जात बाटे। हाँ, बान्हित है अम्मा, बान्हित है। लाओ भैया, कलाई आगे करो, तुहैं बर्फी और लड्डू खवाए के मोतीचूर के और रक्षाबंधन बान्ही। हाँ दीदी, ले बान्ह। दखिनहा, तनी थरियवा पकड़ो तो। मेरी राखी का मान बढ़ाना भैया, रक्षाबंधन पे आना। मेरी राखी का मान बढ़ाना भैया, रक्षाबंधन पे आना। भाभी को लाना, मेरे आंगन में आना, आंगन में आना, संग भाभी को लाना। अपनी बहना को भूल ना जाना भैया, रक्षाबंधन में आना। अपनी बहना को भूल ना जाना भैया, रक्षाबंधन में आना। अपनी बहना को भूल मत जाना भैया, रक्षाबंधन पे आना। कुमकुम हल्दी की थाल मैं सजाऊं, दीपक जलाऊं मैं, माथे पे तिलक लगवाना भैया, रक्षाबंधन में आना। अपने माथे पे तिलक लगवाना भैया, रक्षाबंधन में आना। रेशम के धागे से राखी बनाई, चंदा सा प्यारा सितारा लगाई। मेरा राखी कलाई पे सजाना भैया, रक्षाबंधन में आना। मेरा राखी कलाई पे सजाना भैया, रक्षाबंधन में आना। तो जनते बाटेन, 10-10 रुपया के रेशम के धागा लाए बांध देबो, 5-5 हजार के फटका हमरे लोग का लगाई देबो। मोटकऊ, तीनों जनी भतार काटो लोग। चुप रहो रे दुल्हनिया, चुप रहो, काहे नहीं ते समझ ते? नंदी नंदा हुआ देवे लेवे से घटत नाई और बढ़ंती हुअत है। रक्षाबंधन के त्योहार हुआ भाई बहिन के, तो चाहे 10 रुपया केउ लावे, चाहे 5 रुपया केउ लावे, ई पैसा नाई तौल जात है। जो कि नाही, तू का जानो, तोहरे तो भाई हइये नाई है। भाई के प्यार का जानो तू? कितना अनमोल रिश्ता हुआ था भाई बहिन के। ई कितना पावन दिन बाटे आज भाई बहिन के, लेकिन कैसे हम कहत हई? अरे भाई हइये ना बा तो का जानो? अरे अम्मा, हम ई थोड़ो कहत हई, हम भाई बहिन का प्यार कुल जानित है। हम सोचित बा आपन नंद हुआ तो अपना आवे ना, ई दोनों जनी का पूछ बनाए ले चली आवत ही, हमें नाई नीक लागत। अरे देवरान जेठान हुआ तीनों जनी पटत है, बहिन निहाई जानत ही मोटका, इनके लोग के भाई नाई आए पाए बम्बई से, तो मोटका लिया लाई तो कवन बिया जा कह दी। जैसे ओकर भाई तैसे अनन्ना दोनों मिला के भाई। तना ना खुसुर फुसुर करो। पूड़ी पकवान अपने हाथों से बनाई, मेवा मिठाई से टेबल सजाई। अपनी बहना के हाथों से खाना भैया, रक्षाबंधन में आना। अपनी बहना के हाथों से खाना भैया, रक्षाबंधन में आना। ललका दखिनहा, अब तोहरहू लोग बांध लियो रक्षाबंधनमा। ठीक है हमार जिज्जी। हमरहू सब बांध दिया गे जिज्जी। हमारे जौन नेक चार हुआ था दीदी लोग के तवन दे दियो। अरे बेटवा काहे नहीं दीत है? अम्मा रुको, हम लेके आवत है नेक चार, काव दिया एक बाटे। नहीं तो सोच में पड़ी रही कि काव दिया, काव दिया, वो तुरंत ही आने गई, काव दे हैं भला। अरे वही जौन गए बाटी लावे तौन गए बाटी, हमें जौन दिया एक बात तौन दे दी थे पहले। मोटका बहिनी हेलो, तोहार बहुत दिन से फरमाइश रहा ना, तो डायमंड के झुमकी, डायमंड के झुमकी, तो अबकी गढ़ाए घरे रहन और 5000 के साड़ी हुए ले लियो। अरे हे देखो बड़की जिज्जी झुमकिया जैसे हीरा चमकत है, हीरा। हाँ दखिनहा, हर साल ये हमरे अम्मा सोने का हमें कुछ ना कुछ दिए थी, अपने घरे तो जनते ही हो, बूढ़ा बिटियन के आगे हमरे लोग का कुछ नाई दिए थी। नैहरवे हुए जौन बेदिया लगाए है सोने का, और जितना बाटे सोने के सामान सब हमरे अम्मा दिही हैं। हाँ हमारे जिज्जी, उ तो हम जनबे करी थे, बूढ़ा अपने बिटियन का देवे सिवाय हमरे लोग का थोड़ो कुछ दिए थी। अरे ललका जिज्जी देखत बाटियो, बड़की जिज्जी का सोने का झुमकी मिला बाटे, तो कुल होई जाई तो अम्मा हमरन का पायल वायल तो देबे करिहैं। हाँ, वो तो देबे करिहैं शर्मात शर्मात, आखिर बड़की जिज्जी का सोने का आइटम दिहा ही तो चांदी क तो हमरे लोग का शर्मात शर्मात देबे करिहैं। लियो ललका बहिनी, दखिनहा बहिनी, रक्षाबंधन के बनवाई तोहरे दोनों जनी का एक एक ठो खड़े खड़ा कोहड़ा। कोहड़ा? हाँ ललका बहिनी, दखिनहा बहिनी, हमरे खिया का रिवाज बाटे, बहिन आवे तो कौनो बात नहीं है, अगर उनके साथे और केहू आई रक्षाबंधन बांधे तो उन्हें रिवाज बाटे कि कोहड़ा दई जात है। तो दोनों जने के नियम के चार हुए रक्षाबंधन के। अरे मोरी मैया, हम तो जनते नाहीं रहन कि यहू कुल रीति रिवाज हुअत है, नाहीं हम अपने देवरनियन का लइबे न करतेन दादा। का सोचत होइहैं दादा कि बड़की जिज्जी लइके आइन, उन्हें झुमकी झाला मिलत बा, हमें कोहड़ा। अरे बाप रे बाप, ई भौजी काव करत बाटी दादा। का भे ललका बहिनी, दखिनहा बहिनी, पसंद नाहीं आए कोहड़वा का? लौकियो ले आई। अरे मलकिनिया, ई कुल काव दियत बाटे रे? साड़ी कपड़ा जौन आटे जुरे तवन दियो, ई कुल नाहीं दिया जात है। हाँ, हाँ, हाँ भौजी, ई दुई अखियाही नाहीं करे के बाटे। अगर हमरे देवरान कहियन कोहड़ा मिला है तो हमहू कोहड़ा ही चाही। हमें नाहीं चाही साड़ी कपड़ा झुमकी झाला। हमरे देवरान का जवन मिला हमहू का चाही। वह दियो कोहड़ा, हमें कोहड़ा। अरे बहिनी मोटका, तू डराई गई, अपने भौजाई के जुगाड़ जन बने की कौनी मेर के बाटी। ए, मुराही करत बाटी, मुराही। का बहिनी, और दखिनहा बहिनी खातिर हम मंगाए हैं इन्हीं के चार में, ई कोहड़ा थोड़ो दई जात है। अच्छा, मंगाए बाटियो? अरे, हम तो डराई गए रहन कोहड़ा देख के, हम पहली बार आज ही देखेन है रीति रिवाज। लियो ललका बहिनी, दखिनहा बहिनी, लियो दोनों जनी के 2-2 हजार का सेम सेम साड़ी बाटे और नाकी माकी नथुनी बाटे। अरे बाप रे, अब जाए के जू मा जू भय, हम तो डराई गए सहीन में हमरे लोग का कोहड़ा मिला। नाकी माकी नथुनी, अरे मोरी माई, वजन देखात बा। खुश है उ ललका दखिनहा? हाँ, हमार जिज्जी बहुत खुश है। अरे मलकिन, भूख लाग बाटे, कुछ मिली खाना पानी खाए वाए का? चलो दीदी लोग का परसो खाना पानी, हमहू दियो। हाँ, हाँ बहिनी लोग, चलो खाना पानी खाओ, तोहार भौजाई बनाए बाटी मियर मियर के पकवान। चलो, चलो बहिनी, मोटका बहिनी, ललका दखिनहा बहिनी, चलो खाना खाई लियो, चलो। चलो ललका दखिनहा, चलो।